हम तो कही का गिरा। जा दीदी, इतना जोर जोर से चिल्लानी, इतना तेज से दौड़न कि गिरिन परन। का रे दखिनाही, केतना जोर से दौड़े, फाटी परे तैं। जा बड़की दीदी, इतना जोर जोर से चिल्लाती रही तू ऐसे रा बाजू त हम कही कौनो हैबी दैबी परि गे दादा। इतना कस के भागन कि गिरिन गयन चटाक से। जा भतार काटो, इतना जोर से दौड़े कौन जरूरत रही ही? हाँ, अब हमरा गलती लेबू, आपन नाय। इतना जोर से नर्री फाड़ फाड़ के गोहरावत रही हूँ, तो नाय कहती है। अच्छा उठ दखिनाही, उठ, उठ। अरे बड़की दीदी उठावा, हमका उठावा। अरे राम हो, करिहइयाँ टूटि गए हमार। आवत हू तो आंधी तूफान लइके तब्बे आवत हू बड़की दीदी तू। अच्छा उठ दखिनाही, उठ, उठ जा। ए, उठ जा। अरे मोरी माई हो, लागत बा करिहइयाँ में फ्यूचर होइगा। कवन फ्यूचर रे दखिनाही? अरे वही दीदी, जौन हड्डियाँ टूट जात है। अरे नाही दखिनाही, फ्यूचर उचर नाय भवा होए। उठ, उठ, अब ठीक होइ जाबे, उठ, उठ जा। जा बड़की दीदी, मारी बनाए दियो हमका बनाए। जा दखिनाही, एतनी कमजोरी है तैं? हमें देख, हमें, हम चाहे 10-20 पटकना खाई, तब्बो वैसे क वैसे रही। हाँ, हाँ, जैसे हम जनबे नाय करीत। एक्के पटकना में नानी माई कुल याद आइ गई हैं और कहती हैं, हमका जानी न परे। हमरे केतना जोर से लाग बा, हमहीं जानत हई। अच्छा दखिनाही छोड़ हटाओ, एक ठो खुशखबरी लइके आए हई। खुशखबरी? कौन खुशखबरी हो बड़की जीजी? जाने दखिनाही? हाँ, का जीजी का? ललकी बनाए बा आलू और मटर के घुघुरी। हाँ तो? अरे अपने दोनों मिलक बलाए बा खाए की ताई चाय और घुघुरी। फुरे हो बड़की जीजी? हाँ फुरे रे दखिनाही फुरे। तब तो गरम गरम घुघुरी और चाय, मजा आइ जाए दीदी, मजा खाए में। हाँ वही के मारा तो तुमका गोहरौती रहन है जोर जोर से। ए जा बड़की जीजी, तहार खुशखबरी सुन के हमार पीरा उरा कुल हेराए गए। अच्छा तो फिर चल जल्दी दखिनाही चल, नहीं तो घुघुरिया घुघुरिया सराय जाए। हाँ जीजी चला चला, चला आवा चली। हाँ ललकी लखतिन होए बनाए बनाए के। चला जीजी चला, तब देरी ना करा। ललकी के घरे मिले आज घुघुरी खाई के, ललका जिज्जी के घरे मिले आज घुघुरी खाई के। ललकी कब्बे से लाखती हुए घुघुरी बनाई के, ललका जिज्जी कब से लाखती हुइहैं घुघुरी चाय बनाई के। ललका जिज्जी के घरे मिले आज घुघुरी खाई के। ला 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 ला। अरे दखिनाही, बहुत मजा आए घुघुरिया खाए में, बहुत। अरे जिज्जी, यहीं से ना ललचिया, चला जल्दी चला। चला जिज्जी, जल्दी जल्दी चला। आवे रे दखिनाही, आवे, आवे, काहे खड़ी होई गई? चला जिज्जी, चला, चला। कहो जिज्जी, ललका जिज्जी तो देखाते ना आया है। अरे ललकी घरम होए ना, घरम बनावत होए घुघुरिया। अच्छा गोहरावा जिज्जी, गोहरावा। हाँ, तब तो जनिहैं कि अपने सब आइ गए। अच्छा रह जा, रह जा, गोहरावत है। ललकी, हे ललकी! ए भग तू जिज्जी, तोहका जवन मियन नर्री फारियो, एकदम मारू कनवे सुन्न कइ दियो हमार। अरे ललका जिज्जी घरहिन में होइहैं, त का बहिरी नाय है, सुनि लेइहैं, इतना जोर जोर से चिल्लाती है। जा भतार काटो, तुम गोहरावा, हम ना गोहराउब अब। अच्छा रह जा फिर, हम बलावत है। ललका जिज्जी, ए ललका जिज्जी। हाँ दखिनहा बहिनी, आइ गयू? देखियो जिज्जी, हम बलायन तो सुन लिहिन तुरंते। अरे रुका रुका बहिनी दीदी लोग, बिडुइया देखि के भुलाए ना जा करा, बिडुइया का लाइक कइ दिया करा, शेयर कइ दिया करा। हाँ, अपने नानी, मामा, मौसी, मौसिया, जीजा, दीदी सबके खिया। और कमेंट कइके एका जरूर बतावा करा कि बिडुइया कैसे लागा आप सबका। और हाँ, कहूँ जात ना जाया, काहे से बिडुइया अगवा बहुते मजेदार बा, तो पूरा देखत जाया और आनंद लेत जाया। कहो बड़की जिज्जी, अबहीं निकरी नाय ललका जिज्जी? अरे रह जा तू दखिनहा बहिनी, अउतिन होए ललकी। वाह देखा, आइन गए। जा बड़की जिज्जी, कब्बे से घुघुरी और चाय बनाई के लखत हई, आ तोहरे सब जनी अबहीं की आयो। ऐ का करी हो ललका बहिनी, यही दखिनाही के बलावे चली गए रहन है, तब्बे देरी होई गए। ऐ जा जिज्जी, दखिनाही घरा बगलिए तो बा तोहरे, केतनी देरी लागी गए आखिर। का बताई ललका जिज्जी, का बताई ललका जिज्जी, जनती नहीं यहाँ बड़की जिज्जी जहाँ जाथिन आंधी तूफान लइके पहुँचाथिन। हाँ, हाँ, उ तो हइये बा। जानी ललका जिज्जी, गई बड़की जिज्जी, आ खूब जोरे जोरे अलार्म लगाए रही, चिल्लाती रही, गोहरावती रही हमका। हम दौरी दौरी आयन, आ दादा वहीं कहूँ पानी गिरा रहा, आ गिर गए सटाक से। उ तो कहा बच गए, नहीं तो हमरे हड्डियों में फ्यूचर होइ जात। अच्छा चला जाना बच गई, इहे बहुत बा। अच्छा चला जिज्जी, चला बैठत जा, जाई हम घुघुरिया लेके आई। हाँ जा ललका बहिनी जा, जल्दी लेके आवा जा। दखिनहा बहिनी बैठा तोहरे दोनों जनी, हम जात हई। हाँ जा ललका जिज्जी जा। जाने दखिनाही। का हो बड़की जिज्जी? बहु कस के हमरे भूख लाग बाई है, जान लिया। जा बड़की जिज्जी, चहिया वहिया नाई पे रही का? अरे दखिनाही, ललकी सुबेरहिन हमका जनाए दिहिसी कि घुघरी बनाउब, वही के बारे हम चहिया नाई पिहन, जने ढेर कुल्ले खाई। अच्छा बड़की जिज्जी, तोहका तो दलिद्दरई परा रहत है। कवन दलिद्दर रे भतार काटी, कवन दलिद्दर? जा बहिनी, जब कहूँ नेवता मिले तो घर से खाए पी के जाए। नेवता मिले बा तो जम के खाबे खूब, हैं, नहीं तो। जा जिज्जी, तू अपनी आदत से बाज ना आउबू। अच्छा चला बैठा जाए, ललका जिज्जी लेके अउती नहीं है घुघुरिया। हाँ दखिनाही, चल बैठा जाए। का रे दखिनाही, केतनी देरी लगावती बाई ललकी? अरे बैठी रह तू बड़की जिज्जी, तू तो और। भतार काटो, का बैठी रही का? हियाँ मारे भूखी के लाग बाटे, हैं, नहीं तो। अरे बड़की जिज्जी, 2-4 मिनट शांत रहबू, अउती नहीं है ललका जिज्जी लेके। वह देखा, आइन गइन लेके। हाँ, तो रे दखिनाही, महकी तो घुघुरिया। ले आवा ललका बहिनी, ले आवा, लावा हमका पहिले दिया। अरे लिया जिज्जी लिया खा, तोहरे सबकी ताई तो बनाएन है। जा मटका, तहार दलिद्रपन ना छूटे, हे नहीं तो। रह जा दखिनाही, तोरी ताई लेके आवत है। अरे हाँ ललका जिज्जी, ले आवा हमरी ताई, अपनी ताई ले आवा। आवा तू बैठ के ही खाई लिया गरम गरम। हाँ दखिनाही सही कहत है, हम यही लागे खाई ली, नहीं तो छुट्टी न पाउब। अरे, तो बहुत मस्त खुशबू आवत बा। राम धे दखिनाही, बहुत दिन के बाद इतनी मजेदार कचालू मिली बा। हाँ बड़की जिज्जी, हाँ, खाई लिया खूब दबाई के, आगे जौन होए फिर देखा जाए। जा भतार काटो, फिर तू टिपोसी बोली हमका? अरे नाही बड़की जिज्जी, टिपोसी नाय बोलत है, खाई लिया, खाई लिया। अच्छा, अबही तुमका नाय मिली, यही तुम्हारा टिपोसी बोलती है। अरे का होइगा बड़की जिज्जी? वह देखा, ललकी ले आई तोरी ताई। अम्मा, ए अम्मा, हमार दिया घुघुरी, हम खाबे, हाँ। कलूटो, जब से बनाए है तब से तीन दाई खायू, अबही फिर मांगे जाती है। अपना सब जनी एक एक थरिया लेके बैठी है, हमका तिनची तिनची दे दिहे रहीन। हाँ कलूटो, तुमका एक कराही खवा दिया अकेले, तौने दिन भर दौरा डिब्बा ले ले बगिया में। वैसे देखती हैं, सब अपन खेत बारी सब रूंध लिए हैं, कहूँ बैठे गल्ली नाई ने। हम ना जान, हम घुघुरी का हमका लाके दिया। हम एक थरिया घुघुरी दिया, हम खाबे। नहीं तब आइए से जाए बता देबे। अब्बे मारब, अब मुँह पीछे हो जाए कलूटो, जवन भ्या भ्या लगाए है यू। अरे दे दिया ललका जीजी, दे दिया एक कटोरी महू का, देखे पौर गेदहरा मांगा थिन। जा दखिनहा बहिनी, जब से बनाए ही तब से तीन चार दाई मांगी मांगी खाए बा। एक कलुटिया के छीना नाई भरत, जंतु नाई तू। ज्यादा खाए ले अब्बे, त पेट वेट खराब होइ जाए, त हमहिन का लइके जाए के परे, दौड़ दौड़। हम चले जाबे, हाँ, हम चले जाबे डिब्बा लइके। रह दिया तू हमका लइके जाए के। हमें घुघुरी दिया, घुघुरी दिया हमका। अरे दे दिया ललका बहिनी, दे दिया, जा हुए तो दे दिया। अरे जा बड़की दीदी, बाय तो हइये, लेकिन पेटवा एके खराब होइ जात है, वही के डर के मारा नाई दियत है। अरे जा थोर थार दे दिया, ढेर के ना दियो। हम थोरी के ना लियब, हम ढेर के लियब, एक थरिया लियब, हाँ, एका बता दियत है। कलूटा, अब्बे ले चला वही करइहे मुड़वा तहार बोर दियब, एका जान लियो। हाँ, अनका मटकाऊ का एक थरिया देहे हऊ, और हमका थोरे देबू। कलूटा बित्ता भरे खायू ना, तोहे बहुत बात कहीं आवत है। जा भाग हियाँ से, जा भाग, नहीं तब्बे मरबे करब तही का। करे कलूटी, अपने घरे केहू आवे तो का इसे कहा जात है? हाँ, कहब तो, मटकी, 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 मटकी। रह जा, तू ले लिया खाए भर का। मटकी, मटकी, हाँ, मटकी, मटकी। मटकाओ, मटकाओ, हाँ, मटकाओ, मटकाओ। रह जा हरामजादा, रह जा, कहाँ भागी है? मटकी, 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 मटकी। जा बड़की दीदी, बुरा ना मानियो, ई बिटियावा हमार बहुत दुष्ट होइ गे बा ऐसे ती। जनतू ना जीजी, उहे बुढ़िया हमार सिखावत है, उहे बुढ़िया। अरे चला छोड़ा हटावा बहिनी, गेदहरा हुए काव करबे करबू। हाँ ललका जीजी आवा खा, नहीं तो सेराय जाए घुघुरियो। खा जीजी खा, काहे बैठी है? अरे वाह ललकी, बहुत मस्त घुघुरी बनाए है, बहुत मस्त। अरे राम हो, मजा आइ गे। महकत रही तब्बे हम जान गेन, खूब बढ़िया बनी बा। खा दखिनही, तहू खा, काहे लखत है बैठ के? हाँ खात है ललका जीजी, खात है, तुहू खा, तुहू खा। करे ललकी, का बा अम्मा? हमार खजुलिया वाली दवैया का होई गे? कौन खजुलिया वाली दवैया अम्मा? अरे जौन ओई दिना पुड़िया खरीद के लेके आए रहन है, और वही तेलवा मिला के धरे रहन है। जरे जाए पूरा घर छानी मारन और डिब्बी हमें ना मिली। कलूटी से पूछी हुआ अम्मा, कलूटी से कि जान उहे कहूँ तेल वेल लगाए के धरे हुए, वो बहुत तेल वेल लगावत है मुँहा मा, तोहरे देखा दाखी। अरे वसे हम पूछन कब्बे ना, उ नाय धरे बाटे। दलानी घर पूरा हेरन, वसारम हेरन, अंगनम हेरन, कहूँ देखाती नाय बा उ डिब्बी। कहन जाई लगाई ली, जरे जाए डिब्बिये नाय मिलती बाटे, सुलुगी गए। अरे ललका बहिनी, कहाँ धई दिहु बूढ़ा के डिब्बी अपने? जा बड़की दीदी, हम देखबे नाय किहन कभिये तेलवा में फेंट के धरे रहिन, कौने डिब्बी में धरे रहिन। अरे अम्मा, कहाँ धरे रही हू तेलवा, कहाँ धरे रही हू? हमार देहिन बरत ब्या और कुछ नाय। बतावा, कब हम खजुली के दवाई लगाउब और कब नहाब? अरे तो कहाँ धरे रही हू अम्मा? कुछ सुधि सेखा बा तोहरे? वही चूल्हा के लगा तो धरे रहन है, जहाँ खबवा बनावत हू। रतिया खायन है, वही लगायन है और वही धई दिहे रहन। कहो अम्मा, कौनी मेर रही डिब्बिया उ, कौनी मेर रही? अरे वैसे रही गोल गोल, चिपटार के ढक्कन रहा। आही रे मोरी मैया, वही चूल्हा के लगा जौन धरे रही हू, चूल्हा के लगा? हाँ हाँ, वही चूल्हा के बगलिया धरे रहन है। आही रे मोरे बापा। बापा या माई ना करा, हेर के लावा दिया हमका जल्दी से। जा अम्मा, तुहू जैसी बाटियो, का करे खजुली के दवाइया चूल्हा के लगा धरे रही हू? अरे रतिया कहा थई वही लगायन है, तो वही वैसे धई दिहन है। आही रे मोरी मैया रे मैया। का भा ललका बहिनी, का भा? हे बड़की जिज्जी, नाय जानियो, वही तेलवा में हम ई घुघुरिया बनाए हई।